अरे भैया, पाए लागी। भैया तिवारी महाराज, बैठे बैठे कुर्सी पे। ठीक है। अरे, ई कहत ही। हाँ। आज बेटौना तोहरे बरदेखा आवत हैं, बोला लेई और उनका सबका हम खाली बताई तोहार बेटौना सरकारी नौकरी करत है। नाहीं भैया, हमार लड़को सरकारी नौकरी नाहीं करत, जिन बताओ भैया, झूठ जिन बोलवाओ। तू परेशान बिल्कुल ना हुआ, खाली एक काम किहा, तू खाली हम जितना बोलब खाली हुकारी भर्या बस। अरे नाहीं भैया, झूठ जिन बोलवाओ महाराज। तब तो तुक्के भया अपने बेटवा के बियाह। कहत ही पांड़े, तू बिल्कुल परेशान ना हुआ, खाली हम जितना बोले जाबे, खाली तू हुकारी भर्या बस खाली। अच्छा ठीक भैया। हाँ, और वो सब आवत है बहिन। जानता है पांड़े भैया? हाँ। एक नंबर के मजबूत पार्टी तोरे ताए हेरे, एका जान ल्या तू। अच्छा भैया। यस पार्टी हेरे पउब्या न कबो। अच्छा भैया। देवा लागत है हमका आइ गए, हम लइके आवत ही तुरंत आए। ठीक भैया। हाँ। ठीक। अरे भैया, पाए लागी। भैया। आवा, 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 आवा। बैठा। महाराज, पाए लागी। अरे, अरे, अरे। भैया। अरे भैया, भैया, बैठे हैं भैया। बैठा भैया, बैठे, बैठा। बैठे, बैठे भैया। बैठा, बैठा आप वहाँ। और सब भले है? हाँ भैया, सब भले बा। आपके लड़कवा आए? हाँ। तो आपके लड़कवा नौकरिया कहाँ करत है? महाराज, जानत हा ना, लड़कवा गवर्नमेंट जॉब करत है। अबहिन गा है ट्रेनिंग पाऊ महाराज, एक पैसा तू दिक्कत न लिया। या देखत हा, 12 बीघा यहरिया मुड़हिन पहिन के आए के या, और यहरिया 20-22 बीघा इकट्ठे यहू अरिया बाटे। जानत हा भैया, देखत हा, घर दुआर एक नंबर के बना बाटे। राशन पानी के तो कौनो दिक्कते ना है ना, गेहूं देखत हा, पूरा वसारा भरा है, ये जान लिया। तोहार बिटिया अगर ये घरे में आइ गे ना महाराज, तो एकदम जान ले राज करे राज। अरे महाराज, जब 15, 20, पचासन बीघा खेत है, तो गल्ला पानी तो भरे रहे। महाराज, 1 मिनट बतला, हम आइ गे थोड़ के, आए। अच्छा, अच्छा। और पांड़े सब ठीक है ना? हाँ भाई, ये सब ठीक बा। हाँ। लेकिन ये जौन कहत हन भाई, ये कुल गलत कहत हन। हमार लड़के नौकरी ओकरी ना पाए बे। नौकरी ना पाए? नाही, अबे पढ़त भाई, ये खाली हमसे बढ़ाए चढ़ाए के बताएन है कि कहेन तोहार बियाहो करा देबे, दलाली कुछ लेवई है। हाँ। ओहमे से कुछ दलाली लेवई है। हमसे बताए कि ओके सरकारी सर्विस या है पुलिस में। नाही भैया, हम झूठ नहीं बोल पाएबे, ना उस कहे रहे झूठ नहीं बोलब, लेकिन ये हमसे कहेन तू बोला जिन, खाली बैठे रहा, हम कुल के है। धन्य होए महाराज, तुहें से ईमानदार आदमी हम कबो देखे ना रही। बतावा, तोहार लड़का, तू इतना सही बतावत हा, वह हमका दलाली हाथ बतावत हा, बियाह करावे लावा है, अगुआ है कि वह दलाल है? ना भैया, लड़के हमार पढ़त है, पढ़े में तेज बा, आगे चल के होइ सकत नौकरी पे आ जाए, लेकिन अबे कुछ नहीं है। कहो। हाँ महाराज। तू अगुआ है कि दलाल है? का भा महाराज? का भा का? ये पांड़े महाराज बतावत ना, सीधा सादा आदमी बतावत है कि हमार लड़का नौकरी ना करत, आ तू कहत है लड़का सरकारी सर्विस करत है। कै रुपया दलाली लियत हा? 10-5 हजार पाई जाबे। केहू के बिटिया के जिंदगी बर्बाद करता है झूठ बोल के। तू 10,000 रुपया लिख बले, हैं? हियाँ देखाए न पड़े, हियाँ भाग लिया चुप्पे, भागा हियाँ से। 10,000 के ताई दलाली करे चलावा है कि वो भा है, हमका बताए हुए सरकारी नौकरी है। भैया, इनकर यही कमवई है। ये पूरा गाँव में ऐसे बियाह है, रेल नहीं है, 10-5 हजार के लालच। महाराज, हम धन्य है तू ऐसा आदमी पाए के। तू इतना संस्कारी आदमी मिला, पहला आदमी मिला कि जो सब सही सही बताया हमका। हाँ। जानता है, अब तो उनका जाइन दिया, चाहे बेटवा, चाहे नौकरी पावे, चाहे न पावे, लेकिन हम बियाह तोहरन खिया करबे। अब हमें पता होइगा, जब तू इतना बढ़िया है, तू अपने लड़का कितना बढ़िया संस्कार दे हो। भाई, ये देखें आप, सरकारी सर्विस वाला लड़के चाहत हो तो ओका हेर ले, काहे से कि हमार लड़के खाली पढ़त हम ईमानदार आदमी चाहे, इन्हें से झूठा ना लाग फंसाई दिए, समझता है महाराज? अब हमार तोहार बियाह जाना तय है, लेकिन ऐसे अगुआ से दूर रहा। अरे, हम पहले न उनसे कहे भाई ये। हाँ। हाँ। ठीक है, चली। अरे, बैठे, पानी उनी ले जाए। नहीं, पानी वानी पीबे, अब हमें जल्दी है। ठीक है? ठीक भाई। ठीक है महाराज। ठीक भाई। एका बियाह पक्का समझा है महाराज? पक्का समझा। ठीक, ठीक। लेकिन ये दलाले से दूरे रहा। अरे, दलाले दूरे रहे, बताए तो आपसे। ठीक, ठीक। ठीक।